बोझ ले चला घरे, यहीं छोड़ दे, यहीं पता न केथा बिदा। कुल दमा जाई, यहीं छोड़ दिए, बेंगन आवे बिदा, पता न का करे। ई ना कहीं लेके जाई, खाली हैमस के मारा, पता न कितना हैमस करत है हमार, हैं? ना रहते कितना हैमस करत है। गइन माई अपना लभक्का मारे, अगवे रहत ही सबसे, और काम करे में भले पीछे होइ जइहें का से। अब्बे हम ना जाई ना, त एक्को खेते में के काम उखड़ी ना। गा होइहें, वहीं बैठी होइहें, खाली ताकत होइहें, टुकुर टुकुर छोटकी आवे करे तब जाए के। दिमाग खराब करे बाटी ने एकदम। काउ बताई, ई बुढ़िया बुढ़वा हमार चाहे जमन कराए ले, ओकर दहेज पाए हैं ना, सेवत हैं बहुत, आराम आराम से काम करावत हैं। मैया एको दा हमें बोलाए से ना जरतुआ हिया कत्तौ के। अलगाव ना इनके माई के, एक बित्ता कुछ छिड़कम न कभो घटे बढ़े, बताए देत हई। अब जेठान है तनी मिल मिलाए के रही हो, लेकिन कुछ इनके होश चेतना, अब इतना धूप लागत, काहे संझक दमावा निपुरत है, न तनिया बेर ट्रैक्टर ले चला आएन तहियरू नाती, ड्राइवरो तहियरक नाती के फल खाली रहत है। तू बता सुनाई। कहो हे माई, बैठी हऊ खाली रोपत हऊ, एक्कौ दाई ना कहू चली लगवाई देई। लवंडन के साथे हम एकदम लथर पथर होई गए, बतावा। अपना बैठे खाली रोपे भी तो जांगर बचावत हन, खाए भी तो ना कहबू, हमें एक आख रोटी कमाई दे। लेके जाबू, पेरैबू घानी घानी, त का करबू? हाँ, हमरे चार ठे कचे के लड़की लड़का है ना, तो तेल बुकवा मिल लेके जाबू, कचकचाए के तेल धरबू, तब ना कहबू कमाई लेके जाई। माई नहीं त देखा, बुढ़िया से आधा सरसों बटवाई था, अपने नैहरे भेजवाई तेल। हमारा बटवाई, हमहू भेजवाई। हाँ, खाली बैठ के रोपत है, न काटे गए, न बांधे गए, न आए, न रोप के खाली नाम करे। तब रोपी ना। हे भैया, रुका, तहर कै रुपया भाई, ई लागे ले है जा। जल्दी करा दे, दूसरी जगह जाए हुए। अरे आवत है भैया, का चिल्लात बाटा एतना? कै रुपया भाई तहार? 1200, 1200। अरे मोरे माई रे, हर साल तहार रेट पे रेट बढ़ा जात का भैया? पतोह पाई की है लुटबा अब तू? नहीं, नहीं, सही बतावत है, का करी? ए दौकी हमार बूढ़ा बुढ़ऊ ना आन खेते में, जैसे ना मतलब पाई गया पतोह नहीं तो देखा ये लूटा मत, तनी कुछ समझ के बतावा। नहीं, सही बतावत है। अब देख ला, ऐसे लुटबा पटबा सरसों ना। बहुत नरम बाटे, बहुत तेल पियत। अच्छा, बहुत तेल पियत बाटे। काउ बताई, लूटत है इतना जा, इतना पैसा ज्यादा लेबा ना, त अगली बार तोहे गेहूं दामे ना बोलाई, जान लिहा। चला ठीक, दे, दे, दे। हे देखा ला, दुलहिन बलहिन पाई के पतोह लूटत है नई नई। जा, हम गिन लेब ना। अरे रुक जा, त का ना, 10-20 रुपया एक्स्ट्रा चला जाई, तब हो जाई। अब तू तो ना छोड़बा 100 रुपया, रेट पे रेट लेबा अपन। एक, दुई, तीन। ई बुढ़वा दहिया रख लाती, का जानी कहिया निपुरी, बतावा, गिन के पैसा दे रहा, जैसे एकरे लागत रहा, जानत रहा कि इतने पैसा लागी। ला भैया। कम बतावा पैसवा, पूरा थोड़े बा। कम बा, कैसे कहा था भैया, गिन ला, पढ़े ना है का? चला ठीक है, अच्छा ठीक है। जा भैया, का बताई, तू बहुत ज्यादा महंग करे जात बाटा। ए, हमरा पैसवा चाहिए हो। हमरा पैसवा दे। का भैया, तोहार ड्राइवर पैसा देइहैं कि हम देबै? नाहीं मालकिन, तू हो कि हम? बतावा ला मालकिन, हम बाटी, ठीक बाटा। पैसवा ड्राइवर साहब के तू दुहू है, त हमार के देई? हाँ, हाँ, सही। बतावा ला, तो का ड्राइवर साहब, हमें बतावा। नहीं, उन्हें दे, उन्हें दे, उनका हम अकेले अपन ठसरा खड़ी होई जान ले होई, तू झूठे मार ले चला आया। बतावा, इतना लूट, कै रुपया भाई तहार? 60 रुपया, 60। 60 रुपया तहार होई गए? हाँ। 10 मिनट के 60 रुपया लेत है, तू लूटते बाटा। अच्छा, ठीक बाटे। अब भाई देखा, खेते में आए रहे, ड्राइवर के पैसा लेके आ रहे, हमार बुढ़वा देहे कमाए। अब बिहान हमरे घरे चला आया, भैया, तो हम 70 रुपया दे दे, 70 वाला पीक लुंड हो जाया कर। अच्छा, अच्छा, चला, ठीक है। ठीक बा? हाँ, चला आया 10 बजे, चाहे सुबह में सुत उठ चला आया। चला, ठीक बा, ठीक बा। ठीक बा? हाँ। जा भैया, नाराज मत होया जाना। नहीं, नहीं, नाराजगी कौनो बात नहीं। हाँ, ठीक बाटे, वैसे आज मत होया जाना। नहीं, नहीं, नाराजगी वैसे भी अब इनका ट्रैक्टर हम बोलाई ना, दहियरा के नाती लूट ले है समय। अच्छा, अच्छा, हाँ, कौनो बात नहीं। बड़ा ट्रैक्टर वाला भा हन, ऐसा ट्रैक्टर करे। भैया जनता ना, हमार एतना पकड़ हउवे ना, एजेंसी खाली एक फोन कइ दे, कुल ट्रैक्टर लाई घरे खड़ा कइ देइहैं। अच्छा, अच्छा। तब का ना, ऐसे वैसे जिन जाना भौजी के। चल अच्छा जा भैया, जा, जा चला, घरे। ठीक बा। देखा पीछे जिन करा हमार साथ भैया, कुल एकदम मारिन सरसों, का जानी कैसे सरसों रोपत रही है। कहो, जहाँ जातू तहाँ चट्ठे बेटहना पाइ के गप्पा लड़ावत हू। आ कब से बोलावत ही, सरसों उठा के ना सुनाता। अच्छा, गप्पा लड़ काहे बेटहनन के साथे गा हो तू, बेटहना हो, खिमाए हो तू, घुसवाए हो तू। मेहनत हम कुल करे आई ना, बोले। बहुत मेहनत कइ दू की, चला सरसों उठावे लइ चला घरे। हाँ, इतना ताव जिन दे, जैसे लागा तू भाई काव कही, अब दरेरे हउ एकदम लाते के तरे हम मैं। अउ बतावा, अखिया मोतिया भिन भरा फूटा रहत और अखिया इतना मार सरसोईया में गर्दा चला गा बाटे। काहे रोपे हो तू आए के? लवंडा के खाली देख के भागू है। जहाँ लवंडा रहे वहीं जा तू काम करे, ना जा छिनार तू। बदमाश रहत है, उ छिनारे बदमाशी ना, ई सबके जानत है। नहीं। हमरे यहाँ तो बुढ़वा बुढ़िया के गिरस्ती संभरियात ना है, इतना उफर पड़ जात है गिरस्ती में। मतलब झगड़ा करवासी लागे हो। का झगड़ा करब? खेतवा में बजबू का, जनमैबू दुनिया देख के देवरान जेठान बाटी ने हन्ने। ना जब करी तो ला अपन कई के लेके आऊ। जा, जा, जा। कहा था उठाया चालू। माई मटकत के जात हन, हम में चूतर देखावत कैसे मटकत के जात हन, लाजो ना लागत। जा, जा, हम आऊ एक्को ढोइब ना। काऊ कहबे करी, बुढ़िया हमरे कपारे चढ़ाए बाटे, लेके आए हन माई अछल बिछल के ना। जा, इनकर बहुत मान बा, चली ना, जौनी दिन हमार आदमी नौकरी चाकरी पास, उही दिन अलगे होई जाबे। जांगर बा ना, इनके मुँहे जूठ लागी ना नानी के। और हम भर के लेके चली आपन, जाए हुई, माई निपुरई, जाए हम एक ठेवा ले जात है ना, बुढ़ऊ दहिया रुक नाती कब्बे बताई थे, जौन बड़की बड़की पतोहिया कई बड़ा अछुआन रहत है।